एतना जून होई गए, अभी चाय पानी नाई मिला, के जानी कुल का करत ही। अब बड़की पतोहिया हमार रही तो सब काम जल्दी जल्दी कर लेत रही, सुबेरे जल्दी से चाय दे देत रही, खाना दे देत रही। अब दुइ दुइ पतोह होई गई छोटकी, तो देखो कब खाना पानी दियत हैं। ई दोनों जनी एतनी जून भर टहरत ही, ई खाना पानी कौने जून बनैबो? ई बताओ बूढ़ा, जब से डोली से उतरन है, जब से चूल्हा चौका हमरे नाव लिख गवा है, और कोई नाई करैया है, हमरे दू जनी करी थन। और बड़की जेठानी तो कुछ करत नाई ही, कम से कम सब्जी उब्जी तो काट दिया कर रहे हैं, बर्तन है कोनो टाइम धोए दिया कर रहे हैं, इतना तो कह सकत ही। अरे हलवाई लोगन के बिटिया, ई चार रोज बनाई हुए ताना बोली शुरू होई गवा। हमार बड़की पतुआ इतना दिन से बनावत रही, सुबेरे 4 बजे उठ के सबके बनाए खवावत रही, एक्को दिन नाई खात रही कुछ। तुम्हें सबका चार दिन बनाई चूल्हा चौका का उतना नाव लिख गवा, चार रोज में हालत खराब होई गवा। बड़की पतुआ हमार सुबेरे 7 बजे नाश्ता बनाए के दे देत रही और सब लड़कन के टिफिन बनाए दे देत रही। सबके मर्दे पढ़े जात रहे, सबके टिफिन बनाए के दे देत रही। सुबेरे 4 बजे उठत रही, सब काम कर लेत रही। अब कब्बो नाई हिस्सा पटीदारी करिस, ना हमें कब्बो ठो गिलासा धोवे दीस। अब तोहरे दू दू जनी हालत खराब होई गा, बड़की जेठानी के हिस्सा करे लागी हूँ, हैं? बड़की जिज्जी तो अकेले रही, तब अकेले करत रही। अब तो कुछ नाई करत ही, कम से कम सब्जी तो काट दिया करे, कोनो टाइम बर्तन तो धोए लिया करे, ना बाहरे करत ही कि भैंस गाय बानी, ला पानी पनिया देने, सानी छोटी, कोनो काम नाई करत ही, सब काम हमें दू जन का करे पड़त है। ऊपर से लड़ते ही बूढ़ा। अम्मा, कुछ होई गवा, लाओ खाए वाली जाए, ड्यूटी देर होत है, बहुत देर होई गवा, लाओ जल्दी खाए जौन होई गवा तौन। भैया, अब हमसे का पूछत हो? इन्हें अपने मेहरी लोगन से पूछो कि होई गवा कि नाय होई गवा। अरे ललकी, कुछ होई गवा रे खाए के पानी? लाओ खाई, हमें देर होत है, आज हमार तनख्वाह मिली, बहुत देर होई गवा, जल्दी लाओ दे खाई जाए भागी। खाए के पानी के कोनो हमें ठेका लिया है, सबके रोज रोज बनाए खाए, नाय बनाए कुछ, जाओ। ई बताओ अम्मा, ई अबही तक खाना पानी यही मेर के बनत रहा रे? अबही तक तो बड़े जल्दी खाना पानी हो जात रहा। बड़की भौजी बहुत सौकेरे उठत रही और सौकेरे से खाए के पानी हम सबका बनाए देत रही, कहे के नाई पड़त रहा, गोहरावत रही कि आओ भैया खाए लियो। अब आज हम मांगी तो खइकवे नाई कहूँ तैयार है। ई कवन मेर के होई गए अम्मा, तो कौन घर चलावत है? बड़ा भौजी वाला है, भौजी का चिमचा बना है। जा मांगते ना अपने भौजी से खाना, हमसे का आए है मांगे, जा मांगो उन्हीं अपने भौजी से। जब भौजिन का चिमचा बनेगा तो का करे हमसे शादी ब्याह की हो, अपने भौजी लेके रहते हो। सुना तो भैया, सुन लियो इन्हीं दू जन का, सुन लियो आज तक। जब तोहरे समनवा ई हाल है तो तोहरे ना रहे के बाद में कौन हाल होते तुहिन जानो। सारा दिन हमसे लड़त ही ये दू जनी। हमारे बड़की पतुआ रही, कब्बो जबान ना आयो माते से। और जब से ये दू जनी आई, जब से रोज झगड़ा, रोज झगड़ा होत है हमरे घरे। जाओ भैया अपने ड्यूटी पे, यहाँ खाए के पानी कुछ नहीं बना है। जाओ अपन बाहर होटल में कुछ खाए लियो, और अपने मझिलके भैया संती लेके दे दियो, कुछ खाए लियो। यहाँ इनके सबके आशा ना रहे, कुछ नहीं बनाए ना, दोनों जनी बैठी रही हैं आज ऐसे। का रे छोटकी, ई काहे ने कुछ खाए पानी बनाईसी रे? ई छोटकी ना बनाईसी ना मझली भाई, दोनों मियाँ मिलके काहे ने बनाई है कुछ? हमार बड़की भौजी सब काम करतन, काहे ने लोग मिला करत हो, हैं? बड़की भौजी के हिस्सा करत हो? अगर आप जबान उठा लियो ना तो दोनों का मार डालब हम। बड़की भौजी, बड़की भौजी, हमेशा बड़की भौजी बखान। ए जे बूढ़ा टूढ़ा जे बैठी हुए, हरदम बड़की पतोहे के बखान। तोहरे दिन के हरदम बखान नाय हो रहा थे बड़की पतोहे के। कोई बड़की पतोहे के बखान करे, कोई बड़की भौजी बखान करे, तो सबके बड़की भौजी नीक रही, तो का करे, हमें सबका लेके आए रहो, नहीं लेके रहते, उनके चिमचा तो बना हो दोनों जने। यक्को शब्द अगर गलत बोल दी बड़की भौजी के बारे में, तो तोहार जबान पकड़ के खींच लिया जाए, तो हम भूखा जाए, हम ड्यूटी पे हैं, जाए, रहे दे, जाओ, बैठी रहो अपन दोनों जनी। लाओ बहिनी, जवन करे के होई, जवन कइ दी बहिनी। हमरे खातिर कोई झगड़ा ना करो हमार बहिनी, हम सबके कमवा कइ देवे बहिनी। लाओ, हम जवन करे कहो, जवन कइ देई। रुका रहो भैया, अभी ड्यूटी ना जाओ, रुका रहो तनी भर, 2 मिनट रुक जाओ, हम तुम्हें चार ठो रोटी बनाई देथन। अब बाहरे छोला ले ले, सब्जी ले ले, कुछ खाए लो, तुहू खाए लो, तोहर मझिलके भैया खाए ले हैं। और रोटिया लिहा जाओ घरे से, सब्जी खाली ले लो बाहरे, रुक जाओ भैया, बस 2 मिनट में बनाए लाई थन। नाही भौजी, तू खाए के किनारे ना जा। ये दू जनी आज ना खाना बने है, ना खाना खाई है, बैठी रही है आज वैसे। अब हम जाए थन बाहर लेके खाए लेबे, तू खाना खातिर परेशान ना रहो। अतना दिन तो तू अकेले करी हुए सब काम, 4 बजे उठ पड़त रही, सब काम करत रही, हमें सबका टिफिन बना के दे देत रही, कहे नाई पड़त रहा। अब अम्मा हमरे सेवा करत रही, ये दू जनी जब से यहाँ, जब से खाली लड़त ही, सेवा के कहे खाना बना के नहीं देत ही, जो ऊपर से झगड़ो करत ही। हे भैया, हम सब काम कर लेबे, हमरे खातिर कोई झगड़ा ना करो, सबे हंसी खुशी से रहो भैया, हम सब काम अब कोई ना झगड़ा खुशी करो। अभी इनका सबके लड़कई बुद्धि है, ना उतना अकिल है। अब हमरे साथे धीरे धीरे रहिहैं, सब सध जइहैं, सब बताए देवे, सब जान जइहैं, हमरे सबके केतना उनहू करिहैं। ना बोला कुछ, रहे दियो। अरे जब तू रहाई देबो खुशी मन से तब तो कोई रही, जब तोहरे रहत ना कोई रहाई देबो तब तो ना। रोज झगड़ा लगाए रहबो, ऊपर से मुँह पर कह देबो कि अरे हम सब काम कर लेबो। एको काम करत ना आई हूँ, सारा दिन झगड़े लगावत ही यही घर से वही घरे। ऊपर से आई पालिसी भूख, मरे देखे तो पालिसी भूख थी। ए, हमरे ओरे ताकत तरी हुआ का? झोंटा पर उठाए पटक के तू हिला के मरी जाओ। हमें दियर होता संझा तोरे खबर ले आवे दिवा, संझा तो बताई। जाए हम दियर होते में ड्यूटी कहीं है। आज हमार तनख्वाह मिले तो आज झोंटा पर उठा पटक के, रुक जाओ तू अब। संझा हो तो तुम्हें बताई, रुक जाओ। जाओ भैया, तू अपने ड्यूटी पे है, इनके कुल के चक्कर में ना रहा, तो तनख्वाह ना मिली आज। एक महीना तनख्वाह आज मिले वाला है, जाओ अपने काम में पे है, इन्हें कुल का धसाई दियो, मरे दो ही है। हरामजादे कुल रोज के यह काम है। हाँ अम्मा, हम जाइत है। अब कुछ मंगाए लियो बाजार से, नहीं तुहू खाए लियो। अब भौजी का, बड़की भौजी दे दियो खाए लिए हैं। इन्हें दुइ मिला का कुछ दिहो ना, सारा दिन ऐसे बैठी रही हैं। मना कही रही हैं, मना कही अपने नैहरे चली गई हैं। अब हम जाते दोनों भाई अपन होटल में कुछ खाए लियो, हमारे सबको चिंता ना कियो, ठीक है अम्मा, हम जाइत है। ई बुढ़िया लोहे के कुचरी ही, ई देखो का ना करावे। ई मर्दन सनी आग लगावत ही, ई 172 लगावत ही, सारा दिन बैठी रहती मियाँ जी कुर्सी लगाए। ए अम्मा, ला गोड़वा तनी सार दी, तहार गोड़वा पिरात होई, ला मोड़ा ओड़ा तनी दबाए दी, हाथ गोड़ दबाए दी, ला अम्मा। रहाई दियो दुलहिन, ना करो, जाओ तनी लेट बोई जाओ, सारा दिन अब तुही करत ही, तुही तो हमार देखभाल करे वाली ही हो, हमार रनिया, और के करत है? देखा थे दुई मिला ही जौन कुकुरिन ही कतन लड़त ही, कर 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 हमेशा लड़ते रहत ही। जाओ तनी लेट बैठ जाओ, आराम कर ले भाई, सारा दिन कमाए करत रहत ही, जाओ। हे अम्मा, ना बोला करा उन्हें कुल का, अभी छुअट ही, नादान ही, ना जान पावत ही अभी। रहत रहत उनहू सधे जाई, हमें कतन उनहू हो जइहैं, सेवा करिहैं, काम धंधा करिहैं। अभी ना जान पावत ही, बिटियन का जानत नैहरे में ज्यादा काम नाहीं पड़त है। अब सबके बिटिया नैहरे में वही जौन फोन होत है, जौन फोन चलावा करत ही, और वही रेडियो वीडियो देखा करत ही, तो उतना काम वही नाहीं करे रहत ही, जान नाहीं पावत ही। पहिले के रहा जमाना दूसर बात रहा, पहिले सब बिटिया सब काम करत ही, मोबाइल नाहीं जानत ही का हुए। अब मोबाइल चल गया तो सारा दिन मोबाइले में बिटिया बिजी रहत ही, तो परेशान ना हो अम्मा, ना लड़ा बोला करो, कुल करिहैं, सब काम करिहैं। अम्मा, हम नाई जान चाहित हन कि तोहरे जिंदगी में सब बाँट बखर कैले। हम चाहे थे कि तीन देवरान जेठान हन, सभे एकमा रही, भले हम दुई काम के बदले चार काम फदिल्ला कैले, लेकिन सभे एकमा रहे, सभे हंसी खुशी से रहे। हम यही चाहे थे तोहरे जिंदगी में यही कुल नहीं रहे। और तोहरे ना रहे के बाद में तो सभे अपन अपन अलग हो जाए, तब तो कोई का कोई मना ही ना कर पाई। देखे भौजी हमार केतना सेवा करत ही, एक दू ठो मिले हैं, दुई मिला तो कब्बो नहीं सेवा करती, खाली झगड़ा करत ही दुई मिला। देख लियो यह। भौजी हमार पढ़े लिखे ना ही, लेकिन बहुत नीक काम है करत ही, बहुत समझदार ही। और दुई मिला तो बीए